कान खोल के एक बार ना और सुन लिया। का हो? अगर कौनो सार जानवर अंदर मिल्या, हाँ, तो डराए ना एक पैसे, खम्बाटी खड़े ही फाड़ देब सारे के। ठीक है, जब तू बाड़ा तब का डराब। चल वही तो। अंदर बा। बोरवा ले ले, बोरवा ना नहीं फेंक देते हैं। लेत है यार। अरे माई, अरे भाग, अरे माई रे, अरे माई। का बा हो? अरे माई, अरे साला, उ तो नेउर राम का डरवा दिहेस। अरे माई। बड़का मर्द बनत रहन, खड़ा ही फाड़ देता ना, कहत रहन। का भा कि नेउर डराइए? कुछ ना डराई, चला, तू आगे आगे चला, हम पीछे पीछे बाटी। ये का बताई सारे के, हम इतना मेहनत से एक कितना छोट के बेचारे चूटी के बच्चा जिया रहे, पता ना एकर माई के चुराए ले, ये कार रती के अपना खुटरो बांध के हम सोई गए। ए भगवान, का बताई, इतनी अच्छी चूटी जर्सी किस्म के रही, हमसे 5 से 6 लीटर दूध देत रही एक टाइम। हमार खर्चा ही चलते, हे भगवान, अब कनी के चोरा ली, का पाई इतना अच्छी चूटी, हे भगवान। हमार बकरियो ना मिलत बा, रतिये से पता न कहाँ गायब होइ गए। हमका लागे भेड़ियो ना उठा ले गए। हमरे गाँव जेकरे मुँहे सुनो, ओहे मुँहे भेड़िए आइ गए, भेड़िए आइ गए बा। लागत बा भेड़िए काम आई। पहले देख ली कित्तो हरिये ना लग बैठे उठे बा। अब चली और आगे हेरी आई। ए भगवान, अब हमारे का होए, 10-20 करोड़ रुपये का नुकसान है ये भगवान, एक चूटी की वजह से, ये ये का भगवान। करे रोवत है? ये भगवान। का भैया, कैसे रोवत है? यार भैया, का बताई, हम एक चूटी के बच्चा जिया रहे हैं। काल रतिया अपने खूंटवा में बांधे रहे और हम सोइए, पता ना कनी कौन मरी की चोराए ले गए। ए भगवान। चूटी के बच्चे? हाँ यार, चूटी के बच्चा। यार, चूटी के बच्चे बिनु का करे रोवत है? अबे यार, तू चूटी के बच्चे का मतलब ना जानते हैं। का हुआ है, बतावा? वो 5 से 6 लीटर दूध देत रही। 5-6 लीटर? हाँ, 5-6 लीटर यार। एके मतलब तहा कुछ ज्यादा ही घाटा होइ गया। हाँ यार, 10-20 करोड़ रुपये के नुकसान है, का बताइए भगवान का। का यार, चूटी गायब होइ गई, आज रतिये से हमार बकरी के बच्चे गायब होइ गई। का बकरी बच्चा? हाँ, वो हेरत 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 तोका देखे तोसे बतला लिया गई। यार, हमका लागत बा, अपने गाँव में एक आदमखोर भेड़िया है, हम तो सुने हैं, उहे सार ना चुरावत बा। होइ सकत है यार, का पता उहे ले ले जात हो, खात हो आप। एक काम करा, घर में जौन लाठी डंडा फरसा उरसा होए, लइके चला, जहाँ ज्यादा जाल झक्कड़ होए, वहीं हेर के आई। ठीक है, चला, आज हम मार डाए होए ओका। आज हम फाड़ दे जाई, हम रात में क्या नुकसान के। होइ सकत बोरो ले ले है। हम कुछ नहीं, अच्छा डंडा लाठी से मारा ओका बानी सब। ठीक बा, चला। चला। देखा, अरहरी के लगे आइ बाटे, एकदम चौकन्ना रहे, सतर्क के। ठीक है। हाँ, चला पहले अरहरी में हेरा। ठीक है, कान खोल के एक बार ना और सुन लिया। का हो? अगर कौनो सार जानवर अंदर मिल्या, हाँ, तो डराए ना एक पैसे, खम्बाटी खड़े ही फाड़ देब सारे के। ठीक है, जब तू बाड़ा तब का डराब। चल वही तो। अंदर बा। बोरवा ले ले, बोरवा ना नहीं फेंक देते हैं। लेत है यार। अरे माई, अरे भाग, अरे माई रे, अरे माई। का बा हो? अरे माई, अरे साला, उ तो नेउर राम का डरवा दिहेस। अरे माई। बड़का मर्द बनत रहन, खड़ा ही फाड़ देता ना, कहत रहन। का भा कि नेउर डराइए? कुछ ना डराई, चला, तू आगे आगे चला, हम पीछे पीछे बाटी। हमारे पीछे जिन लाग रहा। एक काम करा, तुम ये साइड जा देखा, हम ऐसे सीधे जाते हैं, ये साइड देखा। ठीक है, जा, हम जाते हैं। जा। सारे पूरा अरहर हेर डाले, एक स्थान भेड़ी ना मिले के मिल जाई। ओनहु पता ना कौन स्थान बिरिंग घुसी गयन, मिलत नाई बाटेन। इतना गझिन अरहर बा, कहाँ उनका जाई हेरी अब। अरे, और कौने फोने कता होइए। अरे, बहुत गुस्सा लागत बा। मिल जाते निपटा दे तो काम भेड़ी हुआ के। ना खाए में हमारे चोटी बच्चा उठा लेइए। पूरा अरहर हेर डिया, कित्तो हमका मिलबे ना करे भेड़ी हुआ। पता ना सुमित के देखान कि नाय, जाए बहरी देखी हुआ खड़ा त बाटेन, जाए पूछी उनसे। अरे माई रे, भेड़िए का आवाज कहाँ से आवत बा? वो इतना खतरनाक! अरे राम रे, बहुत खतरनाक। अरे माई भेड़ी, अरे माई। यार हम आई, हम। अरे यार तू है, हमका तो डरवा दे यार। अरे राम रे, अरे राम रे। ये बतावा तो देखान कि ना भेड़ी वही साइड ये? यार हमका दिखावे ना कस, पूरे हेर मिलबे ना कस कतो साला हमका। कम से कम आओगे बताए का होगा कर रहा है ये, जी रहा। चला ठीक बा यार, हम आउक ना देखा नवार ये रे। यार एक बात बा। का? साला वहारी सुना बहुत खतरनाक आवाज भेड़ी का आवाज देखा। हाँ यार, भेड़ी के आवाज यार आवत बा। एक काम करी। जैसे लाल जंगलों में से आवत बा का? हाँ, हम लोग लाबा एक काम कर, जंगल में हेल ली, ओकरे बाद हुआँ ना मिले ना, तो चलिए बड़की चरी देखे बाटे। हाँ, हाँ, बड़की चरी को ना? हाँ, यादव वाला। हाँ, देखे। हाँ, वहीं चले। हाँ, का पता हमन बैठे बाजी गूंजत का आवत होई। हो सके बहुत खतरनाक रहा साला। तैयार रहा, कितना खतरनाक आवाज बा ओकर। निकला। मारा फाड़ दे भाजों का। पूरा जंगल छानी डाले, एको देखान नाय हमका भेड़िया। अब कहाँ चल के हेरी? चलते हो सड़की पे खड़ा हो, आप ओनहु हेर ओर निकरिए, बताइए खुदे अगर मिले। हाँ साला, इतना साला गर्मी बे, पता ना कानी कौन बिली में घुस के बैठे बा भेड़ी न पोरी। मिल जाता मारी न जाए तो का सारे का। वो आवाज कहाँ से आया? हमका लाभ है बड़की चरी सावत बावज गयो। चली देखे, अरे हवा खड़ा बाटे मेरे को, चली देखी बात कर लिया उनसे। सफर चढ़ा जल्दी। ये निके रहना बात है। अरे हमरे। का देखान तोका अंदरवा? नहीं यार, हमका देखावे कतौ ना कि तोका देखान। हमहू पूरे हेरे देखान नाही। आवाज सुने है? हाँ, आवाज आवत वही ओर से। हमका लागत वही बड़की चरियो में बा साला। हमहू वही लागत बा। चला तब समय जिन खराब करा। चला, मौका बा मारे के। यही चरी में हेरे के बा। एक काम करा, हाँ। हम एक ही जात ही। तू आगे जाऊंगा मेड़े के, ठीक? ठीक है। अरे, पक्की नहीं आऊंगा मेड़े के। अच्छा, मेड़े के? आगे के ना। लावा वही कहती हल जाई और वही कहती पार निकल जाई। देख ली बिचवा में बा भेड़ी ओड़ी है कि नाय, भैया का निपटाइन देब। यार ये देख ले, दिखान ना है यार, ये कितो बा ना, यार दिखाते नहीं आई भी कितो। अरे, अरे भाई तू, अरे भाई तू यार। यार तू रहा, हाँ? हाँ यार, हम रहे यार, हम तो डराई गए, हम तो सोचे सा के चरियो हिलत बा, हमसे भेड़ियो है खाते, अब बिना सोचे समझे के मुड़ी दबाए दीन। यार निकले तू। यार जना का तुहेन रहा, हम और डराई गए रहे, हम कहे भेड़ियो पे मुँह लामा मुड़ो पकड़ लेस का। यार हम बहुत डराई गए यार। यार जना का तुहेन रहा है, अब देख के बोल दे होते यार, तू ध्यान ना दे हा। यार, कोनो बात नहीं। अच्छी बताओ, हारी मिले कि नहीं हेरे ओरे? यार, हारी पूरा हेटे मिलबे नहीं के। आज तोहरे ओरिये, आसड़िए। यार, अबे ते पूरे हेरते रहे, हारी पूरे हेड, हारी अबे हेरे जुटे रहे, इहो ना मिले। अच्छा। हमको लागो साहब मिलबो न करे। एक काम करा, अब की आओ के ताहे बकरी या ताहे चूटी पकड़े। तो ओका सारे के घरन तैयार रहे हमारे बिनु। ठीक है, अब के मारा फाट उठ गया मुँह के। यार, जना का यार। लाग ना यार, डराई गए पूरा। एक काम करा, यहाँ बार ना दिखात बा, अब चला घरे, अगर अब की आवे घरे, तब ओका मारे दौड़ाए के। चला यार, चला। अब की मारा मुँह फाड़ गया ओका सारे। तू सही से आपके साथे रहे, आपके ठीक है। हाँ, लेकिन यार डरवाओ जिन करा। ना डरवाओ यार।